अइसन परिवार मिल गया है, धान काटे के बा, पता ही नाहीं कहाँ गएन, कहाँ हैं। कहो बैठा यहाँ मोबाइल देखत है, धान कटावे के बा, मनई तिनई नाहीं हेरे के। अरे आदमी ना मिलते हैं, कहाँ धान कटे? बैठा मोबाइल देखत है तो मनई मिलिहैं, हमरे भरोसे है का? अरे कतो आदमी ना मिलते हैं। अरे घुरहू कतवारू दुनू उन्हन खलिए रहत हैं, टहरते ही रहत हैं, जा रे छोड़न देखा, खाली होई हो नहीं कहा। जाते देखा थे खाली। कहो यार, आज जवन है दारू के व्यवस्था कैसे होए? अरे कतवारू भैया, का कही, अब कौनो धनवा कटवावे नाहीं आवत है, नाहीं तो होई क्या? दारू कौन, कुछ न कुछ दारू के व्यवस्था करे के पड़े। अब केहू आ जातन तो यार कौन है ये लोग? काट लिया जाए। मजा आ गया। आज रात कहाँ से आते हैं ये? हाँ, ठीक। चला लखत रहा, देखा केहू आ जाए, नहिया जिन। नहियावे के बा, तुरंत फाड़ पड़े के बा। हाँ, तुरंत, तुरंत, तुरंत। तुरंत। केहू आवे खाली बस। एक बंटी बबली दे दे, वही हम फाड़ पड़ब। चला, तब हो सके अरे, भगवान। अब रतिये जुगाड़ हो गया है। भगवान चाहे रही तो के जान जुगाड़ हो ही जाए। तब जुगाड़ जरूरी बा। जय राम। जय राम, जय राम भैया। और? आओ बैठा। है ना, उहे हमार खेतवा में धनवा काटे के बा, कट जाए। कट जाए भैया। भगवान अपन सुन ले हैं। का भुसभुसात है यार तू सब? अरे कुछ ना। भगवान सुन ले, बंटी बबली व्यवस्था अपन हो जाए। चले तब तोका सब धनवा दिखाई दी। ले। उठा। यही धान हवे, यही धान काटे के बा। बताओ कै दिन लागे? 4-5 दिन लागे। 5 दिन तो पक्का। 4-5 दिन पक्का कहो, यही काटे में 4-5 दिन लागे? हाँ, तो और का, दिन तो का कर, मशीन हो जाए। जाना है, 5 दिन तो खाए ले जाए, एकदम फिक्स। लेकिन एक सेकंड। अगर दे दी तो? चलो। चलो। ए, मार के, यही बहन का। हट बे। चली देखी धनवा काटन की ना है सब। का हो, कट गई? हाँ, पूरा कट गई। यार, एक दिन तू सब काट ना, हम आऊ देखते हाँ, यार। काट डाले। अरे बंटी बबली मार। एकदम मस्त हो गया है। ला, एक तोहका ना दे रहे तब ने। ले, ले, ले। राजू जा, जा, ऐसे हाँ, राजू की जुगाड़ हो गया अपन। आपको क्या राजू है? अब जा, जब फिर अगली खेतवा काटे में बुलाओ। क्या जी, जी, हाँ। राजू।